बिटिया खिया। हाँ, अब ओकरे खिया जाना हमार बहुत जरूरी होइ गवा बा। फोन करे तब बड़ी लंबी लंबी फेंके। अरे बाप हो बाप, केतना खाती बा, केतना नहाती बा, एकई सुनत सुनत हमार कान पाकि जात बा। टुटही टुटही मड़ई देख के त बियाह किहे रहे कि जाए जौने जिंदगी झंखाए और झुराए, तवन केतना अमीर होइ गई बा, एतना बड़ी बड़ी हाँ फेंकती बा। बहिनी कहे, "अम्मा, आज हमरे मेवा वाली बर्फी आए बा, आज इमरती आए बा, आज खोवा वाली आए बा।" अरे बाप हो बाप, हमार त बहिनी सुनिन सुनिन खपड़ी एकदम हवा होइ गई बा। हाँ, नाही तो केतना सुखे म बा बहिनी, केतना खाती बा। एकदम बहिनी हमार त सुनत सुनत एकदम कान पाकि गा बाटे। जानिउ, का जनी फुरै कहत बा कि झूठै हाँकत है। हम त सोचत हई कि एतना नीक घरे अपने बिटिया के बियाह किहे रहन, उ त कभौ ना फेंकिस। आ ई एतना बखान, एतना बखान, ए भगवान, इनका बखानै ना समात बाय। केतना आइटम बनावत बा, खात बा, रोज हमका फोने में बतावत है। आज हम चली जाई, देखिन आई। हाँ, असलियत का पता लगाइन आई। हमका त लागत है ना कि झूठै हाँकत है। हाँ, झूठै हाँकत ही नानी, चली आज उनके घरे, तब खुदै पोलिया खुलि जाई। का करी, बताई के जाई, फोनवा कई दी कि बिना बताए जाई? नाही, नाही, फोन ना करब। अगर फोन कइके बताए देब कि हम आवत हई, तब इंतजाम कइ ले। बिना बताए हम जाब, तब इनकै नानी का पोल खुले। नानी नाही त। मम्मी, आज हम पकौड़ी बनाए हई, आज पकौड़ी के सब्जी बनाए हई। अरे बप्पा हो बप्पा, जब फोन करिहैं, माई हो, हम इतनी बड़ी बखरी फनाए हई, इतना बड़ा घर बनवाए हई। दलिद्दरिनिया, बखानै नाई चुकत बा इनकै। कहिहैं, अम्मा, हमरे चार पाँच जगह बिल्डिंग बनी बा, नौकर चाकर लाग हैं, गोरू पानी देखावे ताईं नौकर लाग हैं, झाड़ू पोछा करे ताईं नौकर लाग हैं। एतना फेंकत बा बहिनी, एतना फेंकत बा, का जानी सही कि गलत। कहिहैं, अम्मा, आज हम गोवा टहरत हई, आज हम मनेरी गए हई, आज हम फलाना गए हई, आज ढिमाका गए हई। ए अम्मा, हम विदेश गए हई। अम्मा हो, हम हियाँ दर्शन करत हई, हियाँ घूमत हई। अरे बापा हो बापा, चार चक्का से गए हई। अरे राम हो राम, एकर बखानै सुन सुन के बहिनी हमार खोपड़ी सनकि जाति बा। नानी, कहिहैं, अम्मा, हमरे फोर व्हीलर निकरी बा, हमरे ट्रक निकरी बा, हमरे हेई निकरा बा, हमरे होई निकरा बा। केतना बड़ मनई होइ गए हैं ये नानी, मार बखाने बखान करे जाती हैं। मने केतना बड़ मनई होइ गए बाई हमार सौतेली बिटियावा। एकदम गरीब है, दलिद्दर घर देख के त बियाह करे रहन है कि जौने जाए त जिंदगी झंखतीन रहे। लेकिन जौने हिसाब से ई बखान करती बा, लागत बा केतना आगे बढ़ी गई बाटे। अब जाए परे हमका, जाए परे ओकरे घरे, हमें पता लगावे, हमें देखब जरूरी बा कि कैसे एतना सुख मा चली गई। तैयारी बनाई लिहे है, अब चलत है, चलत है नानी खिया। अब इनका कुल हाल देखब, तब इनका दुरदुराउब, तब इनका बखान करब छूटे, ऐसे न छूटे। आवत है माई, जेतना बखान करत हूँ ना, आवत है तोहार पोजीशन देखे। मड़ई सिवाय खपड़ा त जुड़ई न होए कि खपड़ा घरे में रहे के रोजी होई जाए, आए हैं बखान करे। चलत ही ना है, चलत है, अब देखिन ले कुल हालिया। हाँ? अरे मोरी बहिनी, लागत बा गलत जगही आइ गयन का? लेकिन यही जगहिया तो रही मड़इया, यही तो देख के हम गई रहन ओके घरा, तो हम बियाहवा किहे रहन। हमें लागत बा एकै ससुरवा दहिजरा पूत दारू वारू पियत रहा, अब कुल जमीनिया उमीनिया बेच के हमें लागत कहूँ चला गए कुल। केउ बड़ मनई खरीद के बंगला बनवाइ लेहे बा हियाँ। अब हम काव करी, अब कहाँ हेरी ओकै घरा? नानी नाही त फेंकती रहिन एतनी बड़ी बड़ी, तवन मड़ई तिरई जवन रही उहो गायब होई गई बा। झूठै बखान करती रही। अब कैसे पता लगाई, कहाँ जाई, कैसे जानब कि उ कहाँ रहत है? अच्छा हाँ, जे ई घरा बनवाए होए उ तो जानते होए कि जे बेचे बा उ कहाँ रहत है। अब देखी घर में केहू हुए तो गोहराई के पूछ ली, तब वही लागे जाई। अरे केहू बा हो घरा मा? हेलो, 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 टिक टिक, केहू बा हो घरा मा? भवानी परे जाए बहनी, एतना बड़ मनई घर हुए, आ हम गोहरावत हई, भिखमंगिन जान के निकरतई ना होइहैं। अरे बहनी, केहू बा हो घरा मा? हेलो, हेलो, टिक टिक। अरे का बा माता जी, काहे चिल्लाती हई? हे भैया, ई कहत हई ना कि यही एक ठो मड़ई रही, उ मड़इया कहाँ गए? और वह घर के मनइवा कहाँ गए? गए। पहिले ये बतावा, कहाँ से आवत हयू तू और केसे मिले के बा तुहैं? अरे भैया, बेचू प्रसाद हमार समधी हुए, वनही घरा हम आए हई। अब वनही घरा अपने बिटिया के बियाह हम किहे रहन। अच्छा, का नाव बा तोहरे बिटियावा के? फूलमती देवी भैया, फूलमती देवी। ओ अच्छा, वही तो यह घर का मालकिन हुए। मालकिन? हाँ माता जी, हमरे घर का मालकिन हुए, हम तो उनका नौकर हुई, साफ सफाई करे वाली। अरे बाप हो बाप, हम तो जानत रही बहिनी कि कौनो टोला पड़ोसी घर हुए, लेकिन हाँ, होइ सकत है बहिनी, केहू और हुए वही नाव के। ऊ दलिदिरिनिया त ना एतना बड़ मनई होइ सकत। हमें लागत बहिनी केहू दूसर हुए हमरे बिटिया के नाव के। अच्छा हे भैया, तनी बलाए देते वनही का। ठीक बा माता जी, तू यहीं खड़ी रहा, हम बलावत है। आवे दिए, अबे पता ही लाग जाए, वही के घर हुए कि केहू दूसरे का। बापा हो बापा, एक ठो मड़ई देख के हम बियाह किहे रहन है कि तौने जिंदगी बका झंखतै झुरातै बीतै। तवन हे देखा बहिनी, एतना बड़ा बिल्डिंग बनवाइ लिहिस, एतना बड़ा बंगला बनवाइ लिहे बा। ओ देखा बहिनी, चार चार पहिया गाड़ी दू दू ठी खड़ी बा। एक लाइनिया से दुई पहिया बुलेट गाड़ी, स्कूटी। अरे माई हो माई, घरा दुआरा त एकदम लप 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 चमकत बा। हमार त बहिनी नजरिया फिसली जाती बे देखी के। अरे बहिनी, अगर वही का घर होए, तब तो जान लिया एकदम रानी होई गई रानी। हम तो बड़े भरम में पड़ गए है, का जानी अपने सौतेली बिटिया घर आए है कि केहू दूसरे घर हुए, टोला पड़ोसी केहू हुए। अगर केहू दूसरे घर ठहर जाए तो कह दिया, हे बहिनी, हम भीख ही मांगे आए रहन। हाँ? अब अगर बहिनी हमरे सौतेलिया बिटिया घर हुए, तब तो जान लिया जवन हाँकती रही कुल बतिया सही ही होई जाए। वाह बापा, कहत बा कि वही तो हमार मालकिन हुए। अरे राम हो राम, मालिछिनिया एतनी बड़ मनई होई गई बा, घर का ही मालकिन बनी गई बा। एकरे घर मा नौकर चाकर लाग है, लेकिन अबहीं हमरे विश्वास नाई न, हमरे विश्वास नाई न कि हमरे सौतेली बिटिया का घर हुए। की जान बहिनी, टोला पड़ोसी केहू का घर हुए, टोला पड़ोसी में तो केहू का नाव होइ सकत है। जब तक फूलमतिया आए न जाए हमरे सामने, तब तक हमरे विश्वास नाई न कि वही का घर हुए। दलिदिरिनिया छुतहरिनिया। अरे बहिनी, नानहन पे भलकू गटई दबाई दे होत, मिरुअर दे होत, मर गए होत, तब भले रहा। मार डराए होत, भलकू ठीक रहा। जियाए पाल के बड़ी कई दिहन, बियाह कई दिहन, आज इतनी बड़ी रियासत का मालकिन बनी बाय। माई! अरे बाप हो बाप, ई तो फुराई हमार सौतेली बिटिया बनी खरती ब्या। एकरे माने बतिया सही हुए, इहे हुए एकै घरा। अरे राम हो राम, ई तो फुराई रानी बनी गई। माई! अरे माई, गोर धरत है, खुश रहा, जिया नीके रहा। भगवान करे तोहरे खुशी में आग लाग जाए। हाँ? अरे हमार माई, तू आई गई, हम आज बहुत खुश हई माई, तैका देख के। हम का बताई माई कि केतनी खुशी हमें हुआ थी बे तू हमरे घरे आए है। अ कोहा माई, जब तुहैं अवइन का रहत, काहे ना हमका बताई, वक्का दाई फोन कई के। का बताई, रहिया भुलाई गई रहन। जा अम्मा, तू पैदल एतनी दूर से आवत है गोड़ पिरुआई के, एक्का दाई तू हमका कहे हो तू हम अवइया है, तो तोहरी ताई हम गाड़ी भेज दे होई, आराम से चली आओ तू गाड़ी में बैठी के। दू दू तीन तीन गाड़ी हमरे खुदे हरदम खड़ी रहत है। हवा अम्मा आवा, हवा अम्मा बैठा, बैठा अम्मा, तोका देख के हमरे बहुत खुशी होत बा अम्मा। आवा हाल चाल कुछ बतावा। हाल चाल सब बढ़िया ही बाय। अरे ए छोटका, ए छोटका हियाँ आवा बहिनी, देखा हमार माई आए हैं। हाँ दीदी। अरे हे छोटका, देखा हमार माई आए बा। गोर धरत हई अम्मा। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। अच्छा हे छोटका, खड़ी ना रहा, जा तनी बाल्टी में पानी ले आवा त। लावा थरिया ले आई वैसे। लावा माई गोड़ा वोड़ा धोई। ठीक बा दीदी, हम लइके आवत हई तुरंते, तू यहीं बैठी रहा। और बताओ माई, भले रहती रहे है, तबियत तबियत सब ठीक रहती रही? हाँ ठीक बा तबियत तबियत। ई तोहार देवरान रही बहिनी? हाँ अम्मा, हाँ हमार देवरनिया रही छोटकी। अच्छा ए अम्मा, ई बताओ, रहिया म कुछ खाए पिए है कि ना वैसे चली आए भुखानै? हाँ बहिनी, खाए पिए है, खाए पिए त आयन है आपन वैसे। अच्छा अच्छा, चला ठीक बा माई। ए दीदी, लिया पनिया लाई गए। ला छोटकी, ला, ला। ला अम्मा, गोड़वा फैलाओ, ला, गोड़वा धोई तू। अरे रहाई दिया बहिनी। अरे नाही अम्मा, एतनी दूर से पैदल आवत है, और गोड़ गोड़ पिराए लाग होए। ला तिनची धोई दी, मींज दी, थकनिया मिटी जाए। हाँ अम्मा, लावा दिया, एक गोड़ हमें दिया, एक गोड़ दीदी का। दोनों जनी बढ़िया से धोई के मींज दी। आहा, अरे बापा रे बापा, एतनी सेवा, एतना मान सम्मान। अरे बहिनी, अबहीं तो पूरा हमार करेजा जुड़ाई गवा। माता पिता की सेवा कर लो, खुशी से झोली भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। माता पिता की सेवा कर लो, खुशी से झोली भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। अरे बस करा, रहे दिया बिटिया, रहे दिया, बहुत मींज दिया त गयू। देखा हमार गोड़ वोड़ सब एकदम मीटी गवा। ए छोटकी, त थरिया वरिया लइके जा, आ हम माइक लइके चलत हई भीतर। चला माई, चला घर मा, चला बैठा हुआँ आराम से, पंखा वंखा चलत बा। अरे माई हो माई रे, मोरे बापा, ई घर हुए बहिनी कि राजमहल? अरे माई, का भा? कुछु नाय। अरे ए छोटका, छोटका। हाँ दीदी, का कहत हयू? अरे बहिनी, माई ताई पानी वानी लाय आवा कुछ, फ्रिजिया मा से मीठा लाय आवा, ठंडा पानी लाय आवा, लावा दिया पिए हुए। हाँ दीदी, वही इंतजाम मा हम रहबै किहन, रुका हम लइके आवत हई। ठीक बा, जा जल्दी लइके आ। अरे बापा रे बापा, घर का मालकिन इहै हुए का जाने, कैसा देवरनिया के ऊपर ऑर्डर लगावत बा, और देवरनिया वैसे बा, ई ऑर्डर दिया करती बा, वो गनगन गनगन नाचा करती बा, जवन जवन कहत बा, तवन तवन झरा झर किहे जात बा। ए दीदी, तू बतला अम्मा से, आ हम नाश्ता पानी सब लइके आवत हई। हाँ ठीक बा, जा लइके आवा। तोहार बूढ़ा कहाँ है बहिनी, नाय देखाती है? अरे अम्मा, बूढ़ा हमार कमरवा में है अपने, उनका टाइम नाय रहत है, हरदम बिजी रहत ही। दुनिया भर का कंपनी बा, दुनिया काम रहत है अम्मा, के का पेमेंट दिए बा, के का काव करे बा, कुल आपन उहे कुल देखा करत ही। माई, तू नाश्ता पानी करा, अब्बे बूढ़ा से मिलवाई दिया बाई। लिया दीदी, दिया अम्मा का खाए। लिया माई, लिया खा मिठाइया और पानी पिया। अरे बहिनी, का झूठे परेशान हुए लागियो, हम घरा से खाए पी के तब चले आन है। तब तू का करे खाए पी के चले लागियो माई, जब जानी अपने बिटिया खिया चलत। अरे अम्मा, जवन खाए पिए रही होबू तवन रही हम चलत चलत पची गवा हुए। लिया अब से खाए के पानी पिया। ले माई, रसमलाई हुए, एका खाए ली, बहुत बढ़िया लागत है। हमरे घरे फ्रिज में हरदम धरी रहत है 2-3 किलो। अरे बाप हो बाप, एतनी बढ़िया बढ़िया वीआईपी मिठाई। अरे दैया रे दैया, खोवा वाली, रबड़ी वाली, बादाम वाली, एतना नीक नीक मिठाई त जिंदगी में पहली बार देखत हई। का सोचत है माई, ले खा। अरे ए छोटकी, तनी एसिया आन कइ दे बहिनी, कूलरवा क हवैया तिनची जनाती नाई ने। हाँ दीदी, ले एक रबड़िया दिया अम्मा का खाए, आ हम आन कइ के आवत। ले खा माई। अरे रहै दिया बहिनी, हम खाए पिए ना आए है हियाँ, त तुहिन का मोहार रहन, त तुहिन का देखै चली आयन। अरे माई, बहुत अच्छा किहू चली आयु, हमें बहुत खुशी बा तू आइ गयू हमरे खियाँ। त बहिनी, बिटिया खियाँ कुछ खाए पिए के नाय चाही, पानी नाय पिए के चाही। जा माई, उहे पुरान सोच लइके बैठी रहबू, अब जमाना बदल गवा बा, अब सब खात पियत है। हाँ ना, लिया खा, बिटिया खियाँ ना खाबू त केकरे खियाँ खाबू? अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, एतनी नीक नीक मिठाई देख के जिभिया हमार एकदम लपर लपर करत बा, लेकिन सोचत है कैसे खाई। अब भाई खाए लागब त हमार बिटिया का सोचे, अब कहूँ समधिनिया ना आइ जाए देखे लिए। अरे हे बहिनी, नाश्ता पानी त हम कइ लेबै, जा तू तिनची समधिनी के बलाए ले, तू अनहु से मिल लेत। अच्छा ठीक बा अम्मा, तू लिया खा मिठाइया, हम जाई अम्मा के बलाए ले। बापा रे बापा, एकरे केतना गुण सहूर होइगा, केतना ढंग होइगा बा दादा। ऐसे त हम जिंदगी बुहे गोरू चरवाए रहन, बर्तन मंजवाए रहन, गोबर कछुआए रहन, सारी जिंदगी उहे घास छोलवाए रहन, कौनो सहूर संस्कार सिखाए नाय रहन। तवन होत देखा बहिनी, कौआ हकनिया, केतना नीक एकै सहूर, केतना बढ़िया करतब होई गवा हियाँ। बाप रे बाप, एसी घरे में सोवती बा, एसी में रहती बा। वाह रे नसीब, अब अपने बिटिया बहिनी एतना बड़े घरे बियाह किए रहन, उ त आइ जात है जैसे लागत ओकरे मुड़े में ककई है न परी रहा है। हाँ? केतनी बड़ी गरीब उ होई गए। आ यकई देखा, यकई केतनी नीक नसीब रही बहिनी, एकदम रानी बनी गई। अरे बहिनी, एतना बड़ा बड़ा सोफा पे बैठत हई। अरे दादा रे, केतना नीक लागत बाटे। यहाँ पर तो हम बैठत हई जवन गुलुर गुलुर उलरई लागत बे देई है बहिनी। या देखा, या देखा। अरे राम हो राम, केतनी मजा आवत बा यहाँ पे बैठई मा। एतना बड़ा घर, एतना बड़ा घर, ऐसे लागत बा जैसे कौनो राजमहल में आइ गए होई बहिनी, जैसे एकदम साक्षात स्वर्ग में पहुँच गए हई। अरे राम रे राम, केतना आइटम बा, एका कुल त हम कब्बो आँखी नाई देखे रहे। हे अम्मा, बूढ़ा हमार नौकरन का पेमेंट बाँटती है, अबही टाइम नाई ना, अब्बे अइहैं मिले तुमसे बाद में। अच्छा, अच्छा, ठीक बा। अरे माई, अबही त खाए नाई, खा। का बताई, हमरे त अउतई नाई ना, एका कैसे खाई? कबहु आँखिन नाई देखे रहन, त कैसे खाए जात, कैसे नाई, कवन पता। ए माई, वह बगलिया चम्मच धरा बा, वही ला निकार निकार खा। ए दीदी, और मिठाइया ले आई का? अरे नाहीं बहिनी, एतनी बहुत बाटे। नाहीं अम्मा, टेंशन ना लिया, वही फ्रिज में तीन चार मेर के और धरी बाटे, तू खाएबे और ले आउबे। अरे नाहीं बहिनी, एतनी बहुत बा। का बताई, यन्हन ही खड़ी रही है तो हम खाए न पाउब। ए बहिनी, हो देखा, देखा तोहरे सबको केउ बलावत बा। केउ बलावत बा? गई, चली गई दोनों मिली। लावा बहिनी, अब खाई ली हाली हाली। अरे बाप, अरे बाप, हम तो जिंदगी में कभो सोचेन नाहीं रहन कि एतनी नीक मिठाई खाए के मिले। आहा, अरे बहिनी, एतनी सुंदर मिठाई, एतनी बढ़िया नरम, एतना सॉफ्ट, यस मिठाई कभो जिंदगी में खाए नाहीं रहन। अरे राम हो, आत्मा हमार तृप्त होई गई। अरे दादा रे दादा, काजू कतरी। अरे दादा रे दादा, एतनी नीक, एतनी सुंदर मिठाई, एकदम जिभिया, एकदम, हमार जिभिया तरि गे बहिनी, जिभिया, एतनी नीक नीक मिठाई खाई के। बापा रे बापा, कहती रही कि 2-2, 3-3 किलो हमरे फ्रिजिया में रोजइ धरी रहत है। केतनी नीक एकर नसीब रही बहिनी, ई दलिदिरिनिया एतना नीक घरे परि गए, एतनी नीक नीक मिठाई खाती बा, उहउ रोज के रोज। हमरे सबका तो बहिनी छठयो समासे कभौ रोजी नाहीं होत एतनी नीक मिठाई खरीदे का। जब कभौ रोजी होए तो उहै जलेबी और उहै ढोकहवा लड्डू। आहा, अरे राम हो, अरे बहिनी, मजा आइ गए, मजा। खात खात बहिनी मन भरि जात बाय। ए, एका लाव लुकवाइ ली बिलौजवा में भरि ली, घरे लइ जाब हुआँ खाब। आहा, अरे बहिनी, एतनी नीक नीक मिठाई, मजा आइ गए, मजा। इहे तनी बची बा, लावा इहे दनक दी। आराम से माई, आराम से, आराम से, आराम से खा, आराम से, भाई और बा। हाँ बहिनी, खात हई। अरे ए छोटका, अब खड़ी रहबू कि जाबू माई ताई कुछ नाश्ता पानी बनउबू? जा जल्दी से माई ताई नाश्ता और चाय तैयार करा जल्दी से। ठीक बा दीदी, तुरंत गएन, तुरंत बनाए के लेके आए। अहे छोटका, खूब बढ़िया नाश्ता बनायो माई ताई हमरे। ठीक बा दीदी। अरे बापा रे बापा, ई फुलमतिया कहे मा एकै देवरनिया त गन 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 नाचत बे। ई त अपने मुट्ठी में किहे बा कुल परिवारवा। गजब कुल के ऊपर राज करत बे। दुई पतोह हमरे भइन कहे सुने बहिनी, वन्हन भतार काटिन त आपस में रोज काटी मारी जात हिन। हरदम तू तू मैं मैं कुल मिली किहे रही हैं, हरदम झोंटा उखरौवल किहे रही हैं। एकै देखा हमरे सौतेली बिटियावा कै। वाह रे फुलमतिया, तोर नसीब त बड़ी तेजी रही भाई। माई, माई। हाँ बहिनी। खा माई, का सोचे लागी? सांस लइ ले माई, सांस लइ ले, आराम आराम से खा। हाँ, हाँ, बहिनी। अरे बाप रे, एतनी नीक मिठाई कभो जिंदगी में देखे नाहीं रहन, छोड़इन का नाहीं मन कहत बा। और ले आई रे माई? नाहीं बहिनी, बहुत खवाई, बहुत खाएन, अब नाहीं, अब नाहीं जगह बाटे। अच्छा हे माई, तू बैठा, जाई देखी हमार छोटकी नाश्तावा तैयार किहिस कि नाहीं। अरे बापा रे बापा, बतावा बहिनी, जब हम बिना बताए आए रहन तब एतना आइटम खवाई डराइस, और जब बताए के आए होइत बहिनी तब केतना आइटम हमका खवाई डरावत। नाहीं बताए के आए रहन बहिनी त एतना व्यवस्था किहे रही, और कहूँ बताए के आए होइत बहिनी तब त एतना व्यवस्था कइ दियत कि हम खाए न पाइत। अरे बाप रे बाप, एतना राजा महाराजा होइ गई बहिनी कि काव हम बताई। एतना बड़ मनई होइ गई बहिनी, हम त सोचिन नाहीं पावत है। तू हमार बिटिया बा बहिनी, 10 दाईं फोन कइके बताए के जाई थी, तब बा लाए के दइ देइहैं उहे कटोरिया में चीनी, आ चिम्मच उहाँ न देइहैं, कहिहैं लिया हाथे में उठाए उठाए फाँक लिया, पानी पी लिया। उहे बहिनी कुरुर कुरुर चीनी चबाए चबाए पानी पी ली थी। बतावा बहिनी, एतना बड़ मनई घर देख के अपने बिटिया के बियाह किहे रहन, लेकिन उ दिन का दिन, रोज का रोज गरीबे हुआ चली जाती ब्याय। हमका त लागत बा बहिनी, एक दिन उ दशा होइ जाए ओकर कि ओकरे खाए के ना आटे। आ एकै अपनी सौतेली बिटियावा के एतना गरीब घर देख के बियाह किहे रहन, तवन बहिनी दिन दूनी रात चौगुनी तरक्की करत बा, एतना आगे बढ़ि गए। बतावा, एतना बढ़िया बढ़िया गद्दा गलैचा पहन के सब बैठा थिन। एक ठो हमार बिटिया बा, जाई थी त उहै जवन फटही फटही गंधौरी गंधौरी कथरी बिछाई दिया था कि देखे घिना लागत है, बैठे के नाई मन कहत। आ एन्हन केतना स्टैंडर्ड है बहिनी, काउ बताई, ई हमरे सौतेली बिटियवा क अमीरी देख के बहिनी हमार करेजवा एकदम जरत बा। एकदम बहिनी, ई घर दुआर देख के हमार नजर ही नाहीं ठहरत बाटे। अरे बाप हो बाप, कोई घर मा एसी, कूलर, पंखा, अरे दादा रे दादा, एकदम अखिए बिछलाए बिछलाए जाती बा, एतना नीक घर देख के। बहिनी, कुल घरे में कूलर, टीवी, अरे दादा, हम तो बहिनी देख के एकदम देखतइ रहि जात है। माई, ए माई! का बहिनी? माई हो, हमार सास तुमका अपने रूम में बलावत हईं, कहत हईं यहीं लियाए लावा समधिन का। हाँ चला अम्मा, चला वहीं बैठा, वहीं नाश्ता वास्ता करा, वहूँ एसी चलती बिया। अच्छा तो ठीक बा, फिर चला। का कहत है ठेकेदार, 1 लाख रुपया का काम रोक देहे हैं? अरे ठेकेदार, तू काम चालू करावा, हम तुरंत मोबाइल में पैसा भेजत है 1 लाख। अरे भैंसी गोबर जे बहावत बा, वका हम 1 लाख रुपया महीना दियत हई, और तू 1 लाख का काम रोक दिया बा? तुरंत काम चालू करावा, हम पैसा भेजत हई मोबाइल में। अरे माई रे माई, जब भैंसी गोबर उठावत बा, वका 1 लाख। सासू जी, आ गई हमार अम्मा। अच्छा, हमें कुछ जरूरी काम बा, हम फोन धरत हई, बाद में बात करब। टिरिन टिरिन ढुस। अरे प्रणाम समधिन जी, खड़ी काहे है, आवा बैठा। अरे समधिन जी, जब से हम आई तब से तुहें पूछत हई। हाँ, बड़ा जरूरी काम रहा ना, वही के मारा वही बिजी रहन है। और कहा समधिन, बाटी भले? हाँ हाँ, हम तो भले है। और लड़के बच्चे सब? सब भले हैं सब। आयन कब्बे ना, हाँ कब्बे ना आयन, तुहिन का हरदम पूछत ही रहन। जानू समधिन, बड़ा अर्जेंट काम रहा, वही बाझी रहन है, तब ना आए पाएन तोहरे लगा। जानत है अम्मा, ये सैती इतना काम होई गबा हमरे सासू जी का कि जान लिया 24 घंटा बिजी रहत हिन। कहूँ उनका 1 लाख दिएक बा, कहूँ उनका 2 लाख दिएक बा, कहूँ उनका 10,000 दिएक बा, कहूँ उनका 20,000 दिएक बा, कहूँ नौकरे के 50,000 महीने के दिएक बा, कहूँ केहू के दिएक बा। अरे चुप रह दुल्हनिया, बस कर, अब रहइ दे। और बतावा हो समधिन, हमरे समधी जी का हाल चाल बतावा, बाटे टनाटन कि नाय? हाँ हाँ समधिन भले हैं, तहार समधी भले हैं। अब कहो समधिन, तिनची अपने सेहत पर ध्यान दिहे जा, कैसन होई जाती है। अबहीं बियाह में देखेन एकदम टनाटन नहीं रही हो, ई बरवा वरवा कैसे पकाई ली हो? तनी डाई वाई मरवाई लिया। हाँ, समधिन जी। अच्छा ए मम्मी जी, मम्मी जी। का हुआ दुलहिन? कहत हई अम्मा, जौन कुकुरा ताई दूधवा आवत है 5 लीटर, उ आज देखेन चार पाँच दाई घूम घूम आए, पैसवा नाई दे है का वनका? जा दुलहिन, तू सब जने हमरे भरोसा रहा थियो। तिजोरी चाबी ताला सब तोहरे सबका देहे रही, तब तो सब ना दे पौती। नाश्ता आइगा, लिया समधिन, लिया पहले चाय पिया, नाश्ता करा, तो फिर वही लागे बातचीत होई। हे दुलहिन, एक काम करा, तिजोरी के चाबी ले लिया और जाके तिजोरी में 5 लाख रुपया बा, वही में से निकाल के उनका दे दिया पेमेंट। ठीक बा मम्मी जी। तब अम्मा 40,000 एक महीना खुआत है, 40,000 भाई बाय। लेकिन हम ई सोचत है अम्मा कि अब की 80,000 इकट्ठा ही दे दी, का हर महीना दियन लियन का झिक झिक पाली। त दे दिया दुलहिन, हमा का बाटे, दे दिया, 2 महीने का इकट्ठा ही दे दिया, छुट्टी न मिली रहे। दुलहिन तुमसे कही थी छोटी छोटी बात हमसे ना पूछा कर, ई सब कई लिया कर बिना पूछे। हाँ अम्मा, हर महीना दिया दिया हमार जीव भी आई जात। अरे बापा रे बापा, अरे बहिनी, 80-80 हजार का दूध कुकुरिया का पियावा जात यानी के। ये हमरे सबका बहिनी खुदे पिया ताई ना आटत। है त कहो समधिन जी, ई तोहरे छोटकी पतोहिया के रूम हुए का? अरे नाही समधिन, ई हमार रूम हुए, हम रही थी, आ तोहार समधी जी। अच्छा। अरे माई रे माई, इतना बड़े बड़े वीआईपी रूम में बूढ़ा जब रहथिन, त पतोहियन का रूमवा केतना वीआईपी हुए। ई हमार सौतेलकी बिटियावा केतना सुख मा आइ गे बहिनी। कुल छोड़ा समधिन, हरा लिया पकौड़िया खा, और नाश्ता पानी करा पहले, तब बातचीत होए बाद। अरे अबहीं मिठाई उठाई खाए रहन, अबहीं रहइ दिया समधिन। अरे अबहीं का मिठाई कतना जनात है, लिया खा। हाँ हाँ, तू खा समधिन, हम तो खाबे करी थी समधिन, हमें का बाटे, अब तू आए है, वो मेहमान हुआ, तू खा। हे मोरी माई रे माई, इतना नीक नीक आइटम, इतना नीक नीक नाश्ता, पकौड़ी, ढुआसा, अरे बापा रे बापा, होई का जाने का बाटे। इतना नीक नीक आइटम तो हम कभू आँखी देखे ना रहन जिंदगी में। गजब, इतना नीक नीक खात है हमार सौतेलकी बिटियावा। खा समधिन खा, का सोचत है? लिया लिया खा। और मंगाई दी समधिन जी। तीत नाहीं रहा समधिन ना, हाँ, तीत नाहीं रहा। अरे समधिन, हमरे सब तीत नाहीं खाई। तीत खाए क होए त मंगाई दी, तीता तीत मिली। ले आओ छोटकी दुलहिनिया, आओ ले आओ नाश्ता। अरे नाहीं समधिन, अब नाहीं, अब नाहीं, अब एकदम टंकी फुल होइ गए, एकदम डमाडम होइ गा पेट। मिठाई उठाई खाई लिहे रहन, अब एतना इहो खवाई दी। अरे समधिन, एतना का हुआ, अबहीं का खायो, अबहीं खाना पीना सब बकिया ही बा। ए छोटकी दुलहिन, आज समधिन हमार आए हैं, बढ़िया पनीर सब्जी बनाई लिया, एक सब्जी मटर पनीर, पालक पनीर, रायता, शाही पनीर बनाई लिया, कोफ्ता बनाई लिहु, खीर बनाई लिहु, पकौड़ी बनाई लिहु, कचौड़ी बनाई लिहु, पूड़ी छानी लिहु, पुलाव बनाई लिहु, कुल आइटम जाए के बनाई लिया। रोज रोज थोड़ा आवत हिन हमार समधिन। अरे अब समधिन, अब एतना बहुत खाई लिहन, अब खाना वाना ना खाए पा। अरे चुप रहा गोइया, अब्बे उ पची जाए। अब कहाँ आज तुमका जाइन के बा? अब आए हो दुइ चार दिन रहा त वही आगे जायु। अरे मोरी मैया हो मैया, एतना पैसा वाली बा, एतनी अमीर बा, एकर बुढ़िया, तबहु तंचो घमंडई नाई ना। हम तो सोची बहिनी एतनी अमीर बाटे, आ एका दलिद्रिनिया तो खूब गरियावती होए, खूब हूँसती होए। लेकिन बहिनी, ई तो बड़ा मान जान करत है एकर। अच्छा ए समधिन, तिनची अपने सेहत का ख्याल वाल करे जा, देखत है गाल वाल कुल बैठ ही जात बा, ये देखा कुल लटक ही जात बा। तू 85 साल का है, हम 85 साल में 2 महीना कम है। अरे समधिन, 85 साल का है तू, लागत है जैसे एकदम लौंडिया। अरे तो अम्मा, हमार सासू जी आपन फिटनेस बनाए हैं, सबेरे संझा योगा करथिन और फास्ट फ्रूट नाय खातिन, बढ़िया हरी हरी सब्जी, ताजा फल खातिन, तला भुना चीज नाय खातिन, आपन ब्यूटी बनाए हैं। अच्छा ए सासू जी, आप दोनों जनी बतियाए, आ जाए हमरा सब खाना वाना बनाए। हाँ, हाँ, जा समधिन की ताई बढ़िया निक निक खाना वाना बनावा हाली। अच्छा ई बतावा समधिन जी, हमार बिटियावा कैसे रहत है? मानत जानत है तुहका कि नाय? अरे समधिन जी, बिटियावा तोहार? अरे बहिनी, तोहार बिटियावा बिटिया नाय, जान लिया साक्षात लक्ष्मी हुए, लक्ष्मी हमरी ताई। अंदर से हमार आत्मा यह कहत है बहिनी ना कि इनका एक जगह ही बैठाई के इनका आरती उतारी, आरती। जानियो, तोहरे बिटिया के हमरे घर में परगवा धरते भरम बहिनी, हमार घर एकदम जान लिया स्वर्ग होई गवा। इतना जल्दी हमरे घरे तरक्की होई गई बहिनी, देखत है आज हमरे चारों चार पाँच पाँच जगह ही बड़ी बड़ी बिल्डिंग यहाँ है, दुनियन कंपनी चलत यहाँ है, 72 ठो गाड़ी घोड़ा चलत है। कुछ पूछा न बहिनी, तोहार बिटिया एकदम साक्षात लक्ष्मी आइ गए बा हमरे घर में। एकदम जान लिया बहिनी, इतनी तरक्की हमरे सब कैली हन ओकरे अउते कि कुछ हम कहि नाय सके। पहिले देख के गई रही समधिन का रहा, उहे मड़इये तो रही। अब देखा समधिन, घरे दुआरे कमी नाय न हमरे। सही कहत है समधिन, तोहार बिटिया ना एकदम लक्ष्मी हुए लक्ष्मी। और जबानी से बहिनी मुँहे से तो एक्को दाईं अपशब्द निकरबे नाय करत, इतना मीठ बोलत है कि एकदम करेजवा एकदम जुड़ाई जात है ओकरे बोले। अरे बाप हो बाप, अरे माई हो माई, हम तो सोचन बुढ़िया के तिनची चढ़ाई बढ़ाई, तवने अब्बे कुछ बतावे, गरियावे बिटिया हमरे, तवन बहिनी तब जवन बखान करत। अरे माई हो माई, अब हम जानेन कि अपने सौतेली बिटिया के बियाहवा करते काहे के हम दिना के दिन गरीब हुआ चली गयन। अच्छा हे समधिन, बात बात कहीं तो बहुत होई गए, अब चला खाना वाना खाई लिया। अरे नाही समधिन, अबहीं हम बहुत खाए हैं, अब भूख भूख तंचौ नाई ना, अब हम चले दिए, चलब अपने घरे, जानी अब हमका चले दिए। अरे समधिन, ऐसे कैसे चली जाबो? आ है वो वहीं 4-6 दिन रहा तब जायो। अरे नाही समधिन, अब चले दिया। चला फिर ठीक बा, जब जवैया है तो फिर चली जायो, लेकिन अब संझवा ले जायो जुड़ारे में, पहले खाना वाना खाई लिया, आराम कर लिया। अरे ए दुलहिन, ला आवा हो खानवा। अरे समधिन, अबहीं रहै दिया खाना मंगावे का, अब कुछ देर के बाद में खाई लेबे। अच्छा रहै दिया दुलहिन, रहै दिया, अबहीं आधा एक घंटा रुक के। ए माई, खानवा तो खायो नाय, खाना लिया फलाई खाई लिया थोर बहुत। अच्छा ठीक बा बहिनी, लावा फिर थोरी खाई ली। का रे हे बिटियावा, ई कहत हई कि तहका हम पढ़उबो लिखउबो नाय किहन, तबो देखत हई त एतनी संस्कारी और बड़ी गुणवान होई गए हई अपने घर अउते भर में। अरे त माई तोहार आशीर्वादवा त रहा हमरे सथवा, वही से। का रे हे बहिनी, तहका एक दाईं ढकेल दे रहन, मुड़वा फूट गा रहा, टाँका लाग गा रहा है, लेकिन अब हम तोरी ताईं बहुत पछतात हई। अरे माई, ई कुल जिन सोचा, आखिर हमें सहुरवे सिखावे के ताईं त हमें मारत गरियावती रही। वका कुल का हमें कौनो मलाल नाई। जानत है माई, हम धन्य होई गेन तू हमरे घरे आज आई गयो। हम माई सपनो में नाई सोचे रहन कि तू हमरे घरे अउबू। अरे बहिनी, भगवान तुम्हें ऐसे बनाए रहे, ऐसे फरा फूला, फिर दिन लौटे फिर हम आउब। लेकिन हे माई, अब जब तुम्हें आवे क होए ना, तो तू, अच्छा हाँ, तोरे लगे फोनवा तो ना होए ना माई? कहाँ बा बहिनी, वनही पता इहे बा, आपन आपन लेहे रहथिन कुल, हमें दियबे नाय करतिन। चिंता ना करा माई, हमरे लगे दू दू आईफोन बा, एक ठो तुहे दइ दिया, अब लइके जाए, अपन वहीं से वीडियो कॉल बतलाए हमसे। ठीक बा बेटी, आ जब तुहे आवे क होए माई, हमरे लगे एक्के बार फोन किहू, हम हियाँ से ड्राइवर का गाड़ी लइके पठाउब, तुहे जइहें आनि लइहें। अरे हमार रनिया, एतना तू हमरी ताईं सोचा थू, हमका माफ किहू बिटिया। बचपने में हम तुहका बहुत सताए है, तुहका हमेशा गरियायन, मारेन, गोरू चरवावत रहन, घास छोलवावत रहन, गोबर बहुआवत रहन, और तुहार खाना बनावे के तुहे सहूर नाहीं सिखाए रहन कि तबने कहूँ जात तोहार ठिकाना न लागे। लेकिन बिटिया, आज तू हमरी ताईं एतना करियो, हमारी एतना सेवा कियो, हमें एतना खवायो पियायो, हम जान लिया बहिनी, बहुत पछतात है जेतना तोहरे साथे हम करे है। माफ किहू बिटिया, हे रनिया, माफ किहू। अरे माई, ऐसे काहे कहत है? ऐसे ना कहो माई, रोवा ना माई, ई सब तोहरे आशीर्वाद से हम एतना सुख मा है जानियो। कहाँ हम देखत हो मड़ई घर मा रहत रहन, कहाँ आज राजमहल मा रहत है, चार चार पाँच पाँच ठो गाड़ी बाटे, एसी गाड़ी में जहाँ जाक होत बा तहाँ जात है। तोहरे सबके दुआ आशीर्वाद से माई, तो रोवा ना। अच्छा बहिनी, अब बहुत सेवा कइ लिहू, बहुत खाए पी लिहन बहिनी, अब हमका चलइ दिया। अरे माई, ऐसे कैसे चली जाबू? रुका, तू फला वाला खा, आ हम जाई तोहरे विदाई के इंतजाम कइ दी। खा अम्मा खा, सेउआ काट दी का? अरे नाई बहिनी, खाइ लेबे वैसे। ई हमार सौतेलकी बिटियावा जानत बा कि हम बदल गए है, हम सुधर गए है। हम सुधरब, इनका सौतेलका भतार काटो हम मोहाए लागब। जब जाती नहीं बहिनी, त जाते जाते काहे न अगिया लगाए के जाई। अरे हे छोटका बहिनी, ई बतावा, हमार बिटियावा तोहरे साथवा कैसे रहत है? मने झगड़ा वगैरह तो बहुत करत होए ना? गारी गलौज करत होए, झोंटा वोटा नोचत है कि नाय कहियो कहियो? अरे अम्मा, ई का कहत है? आज तकले हमार दीदी हमका रे कहि के नाय बलाए हैं, झगड़ा तो बतिये छोड़। हमार दीदी बहुत अच्छी है अम्मा, ये घर मा केहू से नाय ना कि उनसे झगड़ा भय हुए, सबसे बहुत प्रेम से बोलत। भे है का अम्मा, हम सही कहत है, झगड़ा वगैरह नाय करती, हमार दीदी बहुत अच्छी है अम्मा। हमरे सब मा कब्भो झगड़ा नाय हुआ, जानी अम्मा, कब्भो। बजारी बजारी जात हिन, हमरे सबका कुछ कहाइन का नाय पड़ता है। अपने मन से अम्मा इतना नीक नीक चीज खरीद के लावत हिन खाए ताई, हमरे सब कहे नाय रही तब लेके आवत। और कपड़ा लत्ता खरीदे जइहें बजारी, अपनी ताई एक ठू लइहें, हमरी ताई दुई ठू लइहें। गहना गुरिया लिए जइहें, अपनी ताई एक ठू लइहें, हमरी ताई चार ठू लेके अइहें। इतनी अच्छी जेठान राम दे केहू के हुअबे न करी। अरे बापा रे बापा, हम तो आग लगावे आए रहन बहिनी, तवन हो देखा, एनन में इतनी सुल्ला बा, इतनी पटरी बा। अगर बहिनी अब्बे हम कुछ कहबो करे बेसे ज्यादा, तो हमहिन का एनन झटियाए देइहें। भलाई यही बा बहिनी कि अब आगे कुछ न कहा। अच्छा ठीक बा बहिनी, देखा समधिन कहाँ है, अब हमहू चलब। देखा समधिन सड़िया बा मन के। अरे बहिनी, इतनी महंग महंग साड़ी कवन जरूरी रही हमरी ताई खरीदे का? अरे तो समधिन का रोज रोज हमरे घरे ना आवती है। जा समधिन, काहे शर्मिंदा करत है? बिटिया का हमें दिए के चाही तो हम बिटिया खिया के लई जाए पहिरी। ये तो सबसे कुछ ना हुआ समधिन, लइके जा। ए दुलहिन, कहाँ है ड्राइवर? कह दिया आवे और गाड़ी में बैठाई दिया, आराम से एसी चालू कर दिया और आराम से लइके जाए, घरे तक छोड़ के अइहें समधिन जी का हमरे। ठीक बा मम्मी जी, टाटा बाय बाय।